छेदी काका, दरुइया के सथवा सथवा चखनो बहुत नीक बाय। बनवारी बेटवा, कुछ कहा ना, व्यवस्था एकदम टनोटन है, चखना एकदम चुस्त दुरुस्त है, और माल एकदम ब्रांडेड है। यक्कै पैक लेते भरे में तो हमार देहिया पूरी गिनगिनाई गए। अब हमें कुछ सुझतै नाहीं ना, इतनी नशा होई गई बा हमें। छेदी काका, यक्कै पैक मा बोल गया तू, और न लेबा अब? बनवारी बेटवा, काहे न लियब? तू हमें दिना बैठ के पियउबा, हम दिना बैठ के पियब। बहुत पुरान पियैया है हम। दारू से हमार कबो पेट ना भरा। सुखुआ, तोर का हाल बाय बे? तोर अँखिया अँखिया त एकदम लाल गाजर होइ गए बाय। हमें लागत बाय तोर कोटा एकदम फुल है। जात्या बनवारी भैया, अमही कैसे हमार कोटा फुल होइ जाई? अमही यक्कै पैक तो पियन हम, कम से कम 10 पैक पीत देही में हमरे थोड़ी गुनगुनापन आए। छेदी काका से कम बड़ा पियैया ना है हम, हमें हल्के में ना लिहा। अरे दादा रे, हियाँ तो सारे एक से एक फक्कड़ी, एक से एक दरुआ बैठा है। इनके साथ पुरऊ हमरे बस के बात ही ना है ना। आह, बनवारी भैया, परफ्यूम छिड़क दिहन हम, पूरा पंडाल महर महर महकत बाय। बराती के माहौल बिल्कुल बन चुका बाय, बस डीजे बाजे के देर बाय। हाँ, तो बे सुखुआ, सही में पंडलवा महर महर महकत बाय। ई तो बड़ी बढ़िया सुगंध आवत बाय। कवन परफ्यूम छिड़के है बे सुखुआ? तनी हमहू बताओ। लागत बाय भैया, इनके दूनो जने नसाए गा हैं ज्यादा। अब इनके दूनो जने का कुछ सूझत नाय ना, इनके दूनो जने कुछ अता पता नाय ना काव कहत हई। सुखे पादत है त कहत है परफ्यूम छिड़कत हई। अब बनवारी कहत है, हाँ, बहुत बढ़िया महकत बाय। छेदी काका। का बाय बनवारी भैया? का उधरिया बतियाता तू? हमसे बतिया, हमसे। हमरे नशा बिल्कुल फुलटास है। हमार नाचे के बहुत जोर मन कहत बाय। छेदी काका, चल के डीजे बजवावा। बनवारी भैया, हमरे बड़ी जोर नाचे के मन कहत बाय। हमरे नचवास लाग बाय। छेदी काका से कहि दिया, हमरे ता बिंजो बजवावे और तोहरे ता डीजे। दूनो जने अलग अलग बाजप नाचा जाए, तब नाचे में मजा आए। इनके दूनो जने तो सही में नसाई गे भैया। अब इनके दूनो जने के समारब बहुत मुश्किल काम है। छेदी काका, डीजवा बजवावत हा। बनवारी भैया, डीजे बजवाए दे है, चल के नाचा। ठीक है छेदी काका, चला। ए राजा, हमके बनारस घुमाए दा, चटनी चटाई दा, लड्डू खिलाए दा। ए राजा, हमके बनारस घुमाए दा, ए राजा, हमके बनारस घुमाए दा। गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, चलेलु कमरिया हिलाई के, आँखी मारे बबुली धसाई के, आँखी मारे बबुली धसाई के। आवा चली गोरिया, खेतवा के ओरिया, खेतिया करब झमकाई के। आहा! आँखी मारे बबुली धसाई के, आँखी मारे बबुली धसाई के। दीदी, गवैया बजवैया कहाँ पीछे रह गए? गाय गाय नाचे मजा ना आवत ब्याय। वह तो दीदी, बारात के सगरो मजे किरकिरा होइ जात बा। पूरी बारात पहुँच गए और गवैये बजवैये पता न पगौती काटे कहाँ रह गए, दारू पी के सोई गए। अरे मलकिन, हमहू आई गएन। अरे दादा रे, अब आए बराती के मजा। बहिनी पीछे रहो तो, हमें सुख के साथे नाचे दे। अब देख पूरी बरतिया हम हिलाए दी थी। अरे कुचुर कुचुर आँख बाटे, बाल बाटे झौआ, छछुंदरऊ का करबू तेल गमकौआ, छछुंदरऊ का करबू तेल गमकौआ। हमका चाही तेल गमकौआ, हम लगौबे तेल दुई पौआ। सुखे तू का करबा तेल गमकौआ, सुखे तू का करबा तेल गमकौआ। जो माहौल बिल्कुल बन गवा है। बनवारी तोर गलवा बाटे बड़ा चिकना, बनवारी तोर गलवा बाटे बड़ा चिकवा, लगाई हमन तेल साबुन लगाई हम बुकवा। ओहो, झैयन मैयन, झैयन मैयन, झैयन मैयन, झैयन मैयन, झन, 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 झन। लागत बा छेदी काका नसाई गा है का, झैयन मैयन करता है। बाजा बाजक शुरू होइगा बा बहिनी, अब नाचा बढ़िया पछर के, माहौल बिल्कुल गरम कर दिया। दिल ले गया परदेसी, क्या सोचना था, क्या होगा, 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 कुछ रोकना था। मार दे सटा के लोहा गरम बा। जियो छेदी काका, मार दे सटा के लोहा गरम बा। अरे तोहरा में कितना दम बा, मार दे सटा के लोहा गरम बा। एक बेरी प्यार से जीजा जी कहि दा, टबेरा पे तोहके घुमाइब हो। रसगुल्ला खियाइब, चटनी चटाइब, टबेरा पे तोहके घुमाइब हो। एक बेरी प्यार से जीजा जी कहि दा, टबेरा पे तोहके घुमाइब हो। बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, हम न मानब कौनो गति पे जीजा। बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा। आर ये हो देखा, हियाँ पतोह दुलहिन बुढ़ऊ दुल्हा देवर सब एक सथवे नाचत हैं, पूरा बहचरिया होइ गा है। का हो टकलू, केका बहचरिया कहत हा तू? साले पहिले दूर खड़ा हो, दूर खड़ा होता है। साले दारू पी के आया हा, मुँह गंधात बा तोहार, शरीर ना सम्हरत ब्याय, और टकलू टकलू करता हा, जानता हा हम के होई? के हुआ तू, के हुआ? बहुत लिबिर लिबिर बतियाता हा, कहता हमें ना जानता हम के होई। हमें साले टकलू, तू हमें ना जानता हम के होई। साले फिन तू हमें टकलू कहा? हे देखा टकलू का, ये नर्री फाड़ के चिल्लाता है, नर्राता है। हम बड़का तीरंदाज बनता है। छेदी काका इनके टकला बजाए दिया तो। हे बूढ़ा, होश संभाल के बात करा। हम ये घरे के समधी होई, हमार टकला बजौबू तू? साले के समधी ओके समधा। छेदी काका उठा के चढ़ बैठा साले टकला का, मारा एक टकला उकला फूट जाए। ये अपने आप का रंगबाज गिनावत बाय। आर्या बपई हो, आर्या माई हो, आर्या बपई दतई दे, आर्या दादा रे। भैया हमें ऐसा ना मारा, हमार टकलवा यही में टन टन न बजावा। हम दुलहिन के बाबू होई, दुल्हा के बुढ़ऊ तोहार समधी, हमें छोड़ दिया। साढ़ू हुआ तू, साढ़ू हुआ साले तू हमार, साढ़ू हुआ थे गांडू। छेदी काका एक सारे का और मारा। अरे भैया, साढ़ू ना, समधी, समधी होई तोहार। दुलहिन के बाबू होई। दुलहिनिये कुल कहाँ चली गई, मेहररुए कुल कहाँ गई? हाँ, बचाए लिया, हाथ जोड़ के विनती करते हैं, हमें बचाए लिया। इनके सब शराब पे बिल्कुल मस्त हैं, हमें मार डरी हैं। हम कहाँ अपने बिटिया के बारात विदा करब, हमार टकला उकला फोड़ डरी हैं। अरे बहन जी, हमें बचाए लिया। अरे माई हो, हमें मार डारिन। अरे बपई हो, बहिनी ये तो सही में दुलहिन के बाबू लागत है। देखत या बार बार छोलाए, तिलक लगाए, सुरमा लगाए, कुर्ता धोती पहने एकदम फिट है। अरे दीदी हो, दीदी इनके सब बहुत गलत कीन। दारू के नशा में बुत्त होई के जानिन पहचानिन ना समधिन के धई के पीट डारिन। बेचारे समधी बहुत चटाई गा है। देखत या के बुलुर बुलुर रोवत है। बहिनी, ई के पुलिस के गाड़ी के सायरन बाजत बाय। हाँ तो दीदी, हमहू के सुन परत बाय। चौं चौं करत हमें लागत बाय, गड़िया अपनी सबकी ओरिया आवत बाय। मोटका भौजी भागा, ई सारे टकलुआ पुलिस बलाए लेहे बाय।